हेलो दोस्तों, नमस्कार, प्रणाम। आप लोग कैसे हो? उम्मीद करती हूँ बहुत अच्छे होंगे। तो आ जाओ, आप सभी का मेरे लाइव में बहुत बहुत स्वागत है। फटाफट जुड़ो आप लोग, कुछ बातें करते हैं और बहुत मजा आएगा बातें करने में आप लोग से। अभी हम नहा के बैठे हैं, न बाल झारे हैं, ना कुछ किए हैं, काले भूत लग रहे हैं। पर हम मेकअप तो ऐसे भी नहीं करते हैं। हे महिमा, जो समोसा ला। ना भाई, हाँ, जा। तोर मम्मी कहाँ गई रे? कौनो होते ना, ना मजा आवत है। आओ निकाला। माई लौटो मैया न धनवा के बाबू जी खजानवा। अरे ननद हो, पहले खजानवा। गए ना कुछ खाए? चाची, हेलो, वेलकम, स्वागत है आप सभी का, बहुत बहुत स्वागत है। कमेंट करो और लाइक करके बताओ, कमेंट करके आप लोग जुड़े कहाँ से हो। और हम जा रहे हैं किसी के पास मिलने। Thank you. और कमेंट करो भैया, बहिनी, कहाँ से जुड़ा है तू सब? माई लुटावेली कर। का हो? बड़े मन से लगी हऊ। अरे रे, का करी, हमने कौन कमवाई बा? इही पिटैबू घरे चाची, इही पिटैबू घरे। ओनो ऐसे झकास लागत है, कवन जरूरी हो लगावे के? और का? अब जवानकिन के फेल करे हैं बुढ़िया आजकल के। चाची, लेकिन हमार वैसे जमत हैं। तब उहे तो ना। समोसा खाए मन कर बा। का चालू करे बा? लाइव। हमार चलते ना बाटे। आई। रुका, खोलत है। का खोली? देखत हऊ, इनके लाज ना लागत, कहत हन खोला। अरे बहनी, वो पकड़ावे कहत है। नाम बतावा। उहे का बोलत है, फाई? का बोलिया था के? आई फाई? आई फाई बोलिया था, देख ला। हाटापाट बोलिया था। का जाने? हाट पाट नहीं हो, हाट स्पॉट। हेलो, welcome. तो स्वागत है आप सभी का मेरे लाइव में। तो प्लीज कमेंट करके बताओ आप लोग जुड़े कहाँ से हो और देख कहाँ से रहे हो, और चैनल को तो जरूर सब्सक्राइब कर लीजिएगा। अब भाई लगी है रोए। नमस्ते, प्रणाम। हमारे चैनल पे सबको स्वागत है। तो बढ़िया से जुड़ जाइए आप लोग, फटाफट कमेंट कीजिए। देव तबहन लई लई थे, तुरंत लागत हन रोवे। देव गड़िए फटे लागत हन। इतना सोचते सोचते भैया कमेंट किए हैं, सही है, वेलकम। बहुत टाइम लगा दिए आप कमेंट करने में भाई। का? हेलो, welcome, welcome भाई, आ जाओ, आ जाओ, फटाफट, फटाफट आओ। चना है गरम गरम, ले जाओ। का ले जाई हो? चना। चना भूजा बनाए हैं। चना। एक बात बताई दोस्तों। भाभी जी, हम भतारपुर से जुड़ हैं, आप कहाँ से हैं, बताइए। भतारगंज से हैं। लंटपुर से। अरे बक, ऐसे ना बोले कि। हम लोग हैं जौनपुर से भैया, यूपी से जुड़े हैं। होगा भाई उनके भतारगंज का नाम बा। होता है। बा, गाँव हो। गाँव हो ना? दुल्हेपुर हो, खड़ा रहा, हम आवत हई। हाँ, बहुत सब से बा ऐसा त्रिकोणी है। कोरी। तो हम लोग बुरा नहीं मानते हैं किसी का बात के, और आप लोग भी मत मानिएगा। एक बात और बोलूं दोस्तों? लक्ष्मी कैसी पूजा भाभी जी, बताइए आपकी। पूजा उजा बहुत बढ़िया से भई भैया। भैया, और इनकर आप पूजा बहुत बढ़िया भा, बाकी हमार पूजा बहुत बेकार भा। और आप सबके हैप्पी दिवाली। काहे बेकार तरफ से सभी लोग को हैप्पी दिवाली, क्योंकि हम कल लाइव नहीं आ पाए थे। कल घर पे बहुत ज़्यादा काम था, क्योंकि दिवाली था, इसके लिए। और इसीलिए आज बोलते हैं आप सभी को हैप्पी दिवाली। आज भी है दिवाली कहीं कहीं। आज भी कहीं कहीं मनाया जा रहा है दिवाली। ये नहीं बता रहे कि हमारे भैया के पास आज दिवाली है। एक मेरा छोटा वाला चाची का लड़का है, उधर है दिवाली। हाँ। ये नहीं बोल रही हैं, कहीं है। भतारपुर से भोले बाबा जी भतारपुर। क्या भैया, आप क्या लिख रहे हो? सच में नाम है कि मजाक कर रहे हो? भौजाई आज हम बताए दी दोस्तों, बाकी एक यूट्यूब पर चैनल खुला बाटे है, बोले थोड़ा वो लगी, बाकी खुल पता है। आ जाओ, आ जाओ भाई, सभी का वेलकम, स्वागत है आप सभी का। प्लीज दिल खोल के आशीर्वाद लग रहा कि काहे में साल भर त्योहार के ओकर बढ़िया से आरती उतारे के चाहत रहा भड़ुआ के। आय हो चाची। आय उहे वीडियो ना करे से अपने माई बहन के लगा भेज दे, खूब बढ़िया से देखे भी ना, इतना करे। आज एक मिला भेजे रहा। धीरे धीरे बोल तू ना, इतना तेज तेज चिल्ला के। आप लोग कमेंट करके बताओ भाई बहन, आप लोग जुड़े कहाँ से हो, कहाँ से मुझको देख रहे हो, और कमेंट करके जरूर बताओ हम लोग का फेस सही जा रहा है कि नहीं जा रहा है। हमारा चैनल ना साफ आवत है। इधर देखो। निचवा के देखा कैसे ना आवत है। निचवा के ना साफ आवत है। फेसबुक पे देखते ना है। सो कमेंट फेसबुक पे चालू करे हो? आ जाओ भाई, चाची चलाती हैं फेसबुक, फेसबुक की दीवानी है। फेसबुक की दीवानी है, तब तो कुल मरत हैं कि रह जात हैं, भड़कौती। हम भी फेसबुक चलाते हैं, पर आप लोग उसको भी जाके सब्सक्राइब करो, निशा आर्या नाम से है। और ढेर सारा कमेंट करो प्लीज, आप लोग से रिक्वेस्ट है, आप लोग मेरे चैनल को ज़रूर सब्सक्राइब करो। और अभी हम एक वीडियो ऐसे घर पे बैठे थे, ये झगड़ा की थी अपने घर में रोटी बनाने के लिए, और बेलना हिच के मारी थी अपने बच्चे को, मतलब रोटी के लिए। ऐसा करके वीडियो डाले हैं, बहुत ही मज़ेदार वीडियो है, आप जाके देखो एक बार। पर वो बनाया नहीं गया है, रियलिटी है। और ये लोग लड़ाई कर रहे थे तो हम बना के वीडियो डाल दिए। क्या आप फेसबुक नहीं चलाते हो क्या? नहीं चलाते हैं फेसबुक, हम भी चलाते हैं, पर फटाफट भैया हमारे हम फेसबुक उतना केयर नहीं करते हैं, वीडियो उडियो डालते हैं। आप लोग जुड़ नहीं रहे हो, खाली बस देख रहे हो, कुछ करते हैं भाई, जब भी यूट्यूब हर चीज चलाते हैं, कोई वो नहीं है। तो हमारे निशा जी आए हैं, यूट्यूब पे लाइव आए हैं। हेलो, आ जाओ भाई, आप सभी का स्वागत है फटाफट। आज हमरे चैनलवा पे सब सोए के बाटे। होती है यह घूरने पुराने समाचार पर होते दीवानी है। आप दीवानी नहीं हो अभी? किस चीज़ का दीवानी नहीं है भैया? आप लोग भी कमेंट करो प्लीज़, इतने लोग जुड़े हैं, प्लीज़ कमेंट करो, लाइक करो और चैनल को तो ज़रूर आप लोग सब्सक्राइब करके ही जाइएगा। आप फेसबुक पर हमसे दोस्ती करोगे? यूट्यूब पे दोस्ती करो, फिर फेसबुक पे दोस्ती करते हैं। यूट्यूब पे जुड़ो पहले, जो जो मेरे चैनल को सब्सक्राइब करेगा, जाके मेरा वीडियो देख के कमेंट करेगा। कॉपी आवत ना हो, देखा। देखत है, देखत है कैसन आवत है। चला हऊ धान काटत के बनाई जाए हो चाची, चलबू? एक बात ही देख, काहे ना आवत है, तू सुनते ना हो। का ना आवत है? चालू करा। देखा। हाँ, कोने जा। हाँ, चालू हो गई। हाँ, नेक्स्ट पे जा। हाँ, हाँ, ऐसे होत है। अब सर्च करी, 3 सेकंड बाद चालू हो गई। हेलो, वेलकम, आ जाओ भाई, आप सभी का स्वागत है। और हम लोग सोच रहे हैं धान कटनी वाला एक वीडियो बना ले, क्या मज़ेदार। हेलो दोस्तों, नमस्ते, प्रणाम। हमारे यूट्यूब चैनल पे आप लोग को बहुत बहुत धन्यवाद। हम लोग सोच रहे हैं, लाइक और कमेंट कीजिए, जुड़िए यूट्यूब चैनल पे। हेलो भैया, सभी को हैप्पी दिवाली। आ जाओ फटाफट चाची के लाइव में, आप सभी का स्वागत है। अरे यार, यूट्यूब पर तो जुड़े हैं आपसे। अच्छा भैया, आप हमसे जुड़े हैं, बहुत बहुत धन्यवाद। आप लोग प्लीज़ पहले मेरे चैनल को जितने लोग सब्सक्राइब नहीं किए हैं कर लो और ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करो। माई लुटा मैया न धानवा। तो फटाफट जुड़ जाइए भैया, कमेंट कीजिए हमारे चैनल, यूट्यूब चैनल पे आप लोग जुड़ जाइए फटाफट। आ जाओ, आ जाओ, आ जाओ, आ जाओ, टाइम मत लगाओ, आप लोग आओ फटाफट मेरे लाइव में। चाची चली? कहाँ यार? एक के चला 5 मिनट की वीडियो बनाई। नहीं यार, आज हिम्मत ना परत हो आज। धान काटा? हेलो, welcome, like कर दो प्लीज। अरे भाई, आगे भी बढ़ोगे सब्सक्राइब करके कि नहीं? आप लोग कमेंट करो। तो फटाफट कमेंट कीजिए भैया, सब्सक्राइब कीजिए। बेचारा फोड़ दे हमार भाई, एकदम लौकत ना बा। बनाने वाले ने आपको बहुत सुंदर बनाया है भाभी जी। सच में भाभी जी या इधर हैं। तो फटाफट हमारे चैनल पे जुड़ जाइए, सब्सक्राइब कर लीजिए। सच्ची में? Thank you. झूठ है सब, बकवास है। खाली सब मीठी मीठी बात। दुनिया देश तो चाची हमार घूम के बैठी, हम तो भैया इतना ना जानी। हम घूम के बैठी है भैया, हम कुल जान के बैठी है। खाली का कट तू और हमारी माई रे। देख, तोहरो उमर समय होइ जात टपके वाला। अब तोर ऊपर जाए के समय होइ गे बा। भाई रड़ुआ एस घूमत बाटे, छुटा साँड़ एस, जेकरे खेती पावत, तेकरे बहिन बिटिया छोड़त नाई बा, चरत बा। हाँ, और कइ दे अब शादी तई, और तोहके आराम मिल जाई, हमहू के आराम मिल जाई। एक पतोह आई जाई तोर और एक हमार भौजाई, ठीक हो? आई जाई खूब मजा। और हमरो बियाह उआह करबी, हम ही जिंदगी भर खूटा पोजब। जनते ही 20-25 साल के होए के बाद शादी जल्दी होत ना है, आधा रंग रूप तैसे उतरि आई, तो कवन लवंडा हम पूछिहैं? फटाफट भैया लाइक कीजिए, शेयर कीजिए, आप लोग फटाफट जुड़ जाइए। सीमा यूपी 62 के लाइव पे भी आप लोग आओ, उनका भी लाइव चालू है। और सब्सक्राइब करो। आपको ठंड लग गई क्या? ठंड सता गई। चाचा आई है। कट करो। चाचा बेचारे। चाचा का आज भी मोथा बाटे। मया बा वही, लेकिन हम सोच रहे हैं करी, करी, करी। मया बाटे ही है। मया बाटे, कुछ छोड़ा अपने सहारा तनी करे खाए, जिंदगी भर तू ही देखा, तू ही पीछे में का ना कही है, बहुत कुछ कही है, अब ना बताओ तो। हम तो काली हमके लेके देखा, हम ना देखा। देखो इतना इतना चुगलीखोर बाटे हमारे घरे में, पैसा के लेके। उन्हें के सामने मत बतियावा करा फोन उन्हें से। परसों ये कहन भी भेजे के, कहन ना तो जे तू हमें शुरू करे तो हम कहे ना, और जनता है, अभी जनता वो कह दे रहा, पापा 5000 भेजा। चाची, इतना बड़ा घर बनाए कौन मतलब बा? रोड है ये ना, कोनो उठी में एकदम रोड भी ना है। ये रोडे पर रात कितना मस्त लागे। ऊपर के रहबो ना करत है यार। ऊपर क्यों ना रहे? ना। लैट्रिन बाथरूम कुल ऊपर है। बाटे चालू थोड़ी होगा। चालू ना है? ना है, बे बैठे ना। अच्छा, जियत होते बड़का बाबू, तो इहो बैठवाए कंप्लीट कर दी होते। उनका में एक रूम तैयार हो गया होता है। हाँ, है टूट के अब तक ये रोडो फिनिशिंग हो गई है। हाँ, तब का। तो फटाफट जुड़ जाइए दोस्तों, आप लोग देख देख के हट जा रहे हो, मेरे चैनल पे जुड़े नहीं रहे हो। एन्ने लेकिन देखा, गजब भाई, एन्ने तोड़वाएन जरूर। कहाँ रहा? हाथवा में चोट करे रहा है। रफ्तार में रहा का? की? तू? ना, ये मोड़वा है। कहाँ है? देखत हूँ। थोड़ा आलू बुआई पूरा सरसों। ये चाची तुहूँ बोए होते हो सनई, ये अरिया अरिया। अरिया भरे होई, वो अरिया ना होते हो। 2 किलो आलू लाए हैं, धनिया 50 ग्राम। कटवा दे हैं। अरे कटवा दिया, ये तो कहा था। हाथ में से गंदा। तोहरे चलते हमार जामुन दोनों कट गया, ये हो गया। हमके तोहरे चलते हमार खेत नुकसान हो गया, चली। मुझे पीछे बताओ जरा चली गई। छाही में मारत रहे। अब तक छाही मारत रहे। बकरे घाम हो गया। अब लीजिए भी दिखा करी। स्टोर में रखे आ, खरीदबा? खरीदवैया रहे, भोला मास्टर भाई लाए रहे, कहे रहे तो समझ ना आती रहा, ना ले। से घूमे तक तो ना गए ना। बाय। अरे, तीन तल्ला कैसे चढ़ के जात हैं, फैलावे। ओइ दिन हम चढ़ के रहे चाची, हमार एकदम गोड़ धइले रहा, कान खूब पिरात रहा। हेलो, खुश रहो। का होत ह? छोटू, चला तू उतार बोलिए का भाई? हाँ, देखत हई, स्टेटर उस्टेटर लगावत है यहाँ। हाँ, तब वो ऑनलाइन देखावत है। अच्छा। हाँ? हम ना जानी भैया। हाँ, कहत रहा जाए बिदा। हाँ, हम ना जानी। कल परसों जाई। पता न कहाँ बाटे। वो जाए, वो जौन पहले आपन फैसलवा कइ ले, तुहीं जाए जहाँ मन कहता है। ए, जाए दे तू फैसलवा, फैसलवा तू तो औरो जात बा कमाए, जाए दे। फैसला ओके फैसला बानो कइ ले, आपन सामान ए बहिनी उठाइ के एक लाइन से कइ दे सामान। जाए दे, ओकर सामान इतना दिक्कत करत है, हम लाइके वही में कुल गाज दा। आई त आपन लइ जाई, अलगे बिलगे रही। वो आपन कइ के, आपन ताला बंद कइ कहीं जाए, समझू कि नाहीं? अबे यार, अबे इतने बड़ा भूसा निकाल लू, लइ जाए, कोई कुल लाद दू का, उ मार गरी का? हम काहे ले जाई? फेंक देबू त आए, ओकर बेचारी के पड़ा रही। हम काहे ले जाई फेंक देई, ओकर बता ले जाई फेंक आई। जाए जा। इतनो ना पीछे पड़ गया कि हाथ धोए के एकदम पीछे पड़ जाए। और ठीक बा? ना बाटे। पता न कहाँ बा। चला ठीक बा। कनिया तो भैया बतियान रहे। आज छुट्टी हो का? आज दीपावली, काल है रात दीपावली। आज है? तो प्लीज आप सभी चला ठीक बाटे। चंचुओ को लगे आज बाटे।